खुला छोड़ आए नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आए नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आए नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आए नींद के मारे। दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। हाँ, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। रात मोरे सैया ने पेड़ा मांगा, रात मोरे सैया ने पेड़ा मांगा, रात मोरे सैया ने पेड़ा मांगा, रात मोरे सैया ने पेड़ा मांगा। मैं एड़ा दिखाय आई नींद के मारे, मैं एड़ा दिखाय आई नींद के मारे, मैं एड़ा दिखाय आई नींद के मारे, मैं एड़ा दिखाय आई नींद के मारे। दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। रात मोरे सैया ने पानी मांगा, रात मोरे सैया ने पानी मांगा, रात मोरे सैया ने पानी मांगा, रात मोरे सैया ने पानी मांगा। मैं कुआँ ढकेल आई नींद के मारे, मैं कुआँ ढकेल आई नींद के मारे, मैं कुआँ ढकेल आई नींद के मारे, मैं कुआँ ढकेल आई नींद के मारे। दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, मैं दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे, दरवाजा खुला छोड़ आई नींद के मारे। ओहो ललका बहिनी, तोहर बड़की जेठनिया ना लौकत बा, मोटकी भैंसिया जौन खा खा चरबियाइ जाती बा एतनी बेरे। होई कब तो ओकर नाव मती लिया, का करी, ओकर नौवा लेता हमरे देहिया में तापमानवा बढ़ी जाला। का करबू, ऐसे रद्दी हइये बाए। 100 रद्दी मेहरारू मरल होइहैं, तब जाई के मोटकी पैदा भइली होई, तबै वतनी रद्दी मेहरारू बाए। लेकिन ते आज घरा बड़ा शांत शांत लागत बा, आज बहुत निक लागत बा। मोटकी भैंसिया ना बा, नहीं ते अब्बा यही दुआरी बैठ के जवन बोली ठी बोली बोलैले। पता न कान कैसे मोटकी भैंसिया बोली ठी बोलिया बोली लई जाले, हमरे तो बोली बोला ही नहीं आवला, कैसे बोली जाला। उहे ललका बहिनी, जौन तोहरे दुआरा मुर्गिया भैंसिया बाटे न, जब मोटकी के देखा कह दे, "का रे खा खा मोटाए जाता है, कुलीन भैंसी होई जाता है।" अपने मुर्गिया को ही बोली बोले, "ओहो नानी मौसी तू ढेर बोलती बाटू, एक दिन जाबू वही चिकउआ के, जौन दिन हलाल होबू न, कुली तोहर बोलब निकरी जाई।" अरे हमार दखिनवा जिज्जी, तब तो मजा आ जाई। अब तो मोटकी भैंसिया के जब देखब तब अपने मुर्गिया भैंसिया से बतियाइब हम। अच्छा वही के बोली कहा ना, वैसे हम बोली बोलब मोटकी जैसे हम बोलैले। ए अम्मा, ए ललका चाची, बहुत गजब होई गेल, बहुत अनर्थ होई गेल। का भइल ए कल्लू बाऊ, का भइल? काहे न तू हाफत डाफत आवत बाटा भागत भागत, का गजब होई गयल? ए ललका चाची, पहिले अपने खेतवा चला तू, देखा तोरे खेतवा में का होत बा। हमरे खेतवा में का होई? साग चौराई, पालकी, भिंडी, नेनुआ, सरपुतिया बोवले बाटी। साँड़वा चरि गयल का कि भैंसवा चरल? कि कवनो के छेड़ी खाई गई। आज चलत बाटो, आज पानी पी पी के गरियैबो। एक डोलू पानी आ 1 किलो भेली लइ लेत बाटो, खा खाए गरियैबो, जवने के छेड़ी हमार खियवले रही। जा हमार ललका चाची, तू पहिले खेतवा चलबू। हे बहिनी ललका, देखई लइका हवे, कवन बात कहत बा, खेतवा चलाए बा, देखल जाई त का भयल खेतवा में। आज लेकिन त कवनो के गोरू बछरू हमरे खेते में नुकसान कइली होइहैं, ते आज ओकर गनीमत ही ना पाए। ओकर सात पुश्त आगे, सात पुश्त पीछे उधेरबो। ढेर ललकी अपने सास के लइके उड़ती बा उड़ाए, आज मने बहुते गुस्सा लगल, लहरे ले आए के जेसीबी भिड़ाए के खेते में का कुल माटी खोदी खोदी फेंक देबो। बुढ़िया वही के कुल खेत दिहे बा, हमें एको कियारी बिस्सा ना दिहे बा खेत की, हम एक कियारी लहसुन गाड़ी लेई। मटिया निकाल नहीं में कुछ होबे ना करी, बढ़िया रही तबे। तबे तो हम कही नहीं, आज ई घर इतना शांति काहे बाय? जा ललका बहिनी, तोहार जेठानी है, ई कवने वर से लगत है तोहार जेठानी है? ऐसन तोहरे घर में जेठान तो दुश्मनी के का जरूरत बाय? ए हमार बड़की जीजी, बड़की जीजी, हमें खेतवा में से जेसीबिया निकाल लिया, ई बताई देत बाटी। का रे ललकी, तोरे अकेला खेत बा? हमरो खेत बा, हमहू के आधा हिस्सा चाही। को हमार बड़की जीजी, हमसे हिस्सा लेबू, हमसे हिस्सा लेबू कि बूढ़ा कहीं जाए के मंगबू? बूढ़ा के मना में तही फरकवा डारली हमरे खातिर, त बूढ़ा वतने सुनी सुनी बौराइनी, त हमें खेतवा बरिया दी है, हम खेत बारी में गड़ही खोदे ना आइबे। हमार बड़की जीजी बताई देत बाटी, हमरे खेतवा में से जेसीबिया निकाल लिया, आ नहीं तब हमहू जेसीबी ले आए के घरा दुआरवा कुल गिरा लाइब तोहार। जेसीबी त ना खेते में से निकरी, जब तक पोखरा नहीं आज खोदाई जाइए खेते में। बुढ़िया खाली तोरे मर्दे के पैदा कइले बा, हमरे मर्दे के ना ना पैदा कैले बा, तहीं के अकेला हिस्सा बखरा चाही, हमन इनके ना हिस्सा बखरा चाही। चला दखिनो जीजी, चला घरे, तब हम बतावत बाटी। आज हम मोटकी भैंस के तमाशा देखावत बाटी, हमरे खेते मन से कैसे माटी निकारल है, एकर कैसे हिम्मत पुरावला हमरे खेते मन से माटी निकारे के। जस के नाते जतना न बोलत बाटी, वतना ही मोटको भैंसी हमरे कपारे पे चढ़ल जाती बाटी। अरे दादा, दादा, ई घरा जाए के करी का ललकी? चलत बाटी हमहू जेसीबिया लेहले, जेसीबिया लेहले चलत बाटी, देखिल का करी ललकी। जवन ललकी करी ओसे कमजोर हम ना बाटी। ढेर है न मोटको भैंसी हमरे खेते में से माटी निकरी है, आज पूरा घर इनका गिराए के पस्त कई देब, का सोचे बाटी। हाँ, हाँ, ललका बहिनी, अब सही काम कैलू है। देखिन मौसी लोगन कैसे हमार घर दुआर गिरावैलू, हमें अलगउआ से इतने मेहनत से बनावले बाटी, काहे जे पुन्ना घरा बा जाती गिरानवती, जवन लिहे बाटी, जवन में लइके बाटी। वही घर में तोर हक दस्तूर बाय, जवने में सास ससुर बनवले बाटे। ई तो हमरे मर्दे का हमार कमाई घर दुआर बनल बाय, इमे तोर कउनो हक ना बनला। करे मोटकी भैंसिया, गधलवा भैंसिया, खेतवा में तोर का चाहत रहल? गइली त मटिया खोदी नवली है, ओके गाड़ा बनवली हमरे खेतवा में, कुल हमार जयजतिया खराब कइके। हम अपने हिस्सा के निकारली है, तोरे हिस्सा के ना निकारली। हमारा तो हिस्सा चाहे, जब बुढ़िया ना बांट के दे, त हम का करब? चाहे जहाँ से निकारब माटी। हट जो मोटकी भैंसी, हट जो, नहीं जेसीबी तोरे ऊपर रेली देब, चढ़ाए देब, ली दौड़ा दौड़ा कुल निकर के छितराई जाई। हाँ, हाँ, ललका बहिनी, दबा दे तो ताकि मरी जाए। घर दुआरवा कौन जरूरी है गिरावे के, मरी जाई कुल एकर घर दुआरवा तोहार होई जाई। ए दखिनहो करौछो नानी, तू बीच में तीसरका ना बना, हमने दुनों के मैटर में तीसरका मत बना तू, नहीं तो अब्बे आज जेसीबी पे चढ़ के ना तू ही के ढकेली देबे, चाटी होई जाबू। हट जा बड़की जीजी, हट जा, हट जा, इतने में तोहार इज्जती, नहीं तो चढ़ावता ही हमार बड़की जीजी तोहरे पर जेसीबी। बुढ़ंची कहाँ मरी गई? ना आवती बाय, अपने पतोहिया करतूत देखे। ए बुढ़िया, ए बूढ़ा, ए बूढ़ा, हई देखा ललकी पगलाई गई बा, हमार घर दुआरवा गिरावे जाती बाय। का रे दुनहुन, का दुनहुन मोके जिए ना देबा का? एकदम से कुकुरन बिलरियन की नहीं लड़ता रहा दुनहुन। ए झिनकुआ पापा, देखा तू कुछ बोलता ना, देखा कुल केतना हम इनके सतावती है सास पतोह मिलके। करे ललकी, ई का लेके आई बाटी? जेसीबी सीबी का लेके आई बाटी? आहा, हमार बूढ़ा, जैसे मारू बाटू, तू कुछ जनबे ना करतू, तू कुछ जनती ना बाटू। अपना जेसीबी बलौलू है ललकार के ललकी, कहलू है कि मोटकी घरा गिरा दे जा बूढ़ंचू। ए मोटकी भैंसिया, हम काहे कहब रे तोर घर दुआर गिरावे के? तहु तो आखिर हमार लइकवे बच्चा त बाटी। झिनकुआ पापा, तू कुछ बोला, अब कुछ बोला तू तो। करे अम्मा, अगर हम तोर लइका बच्चा होइत त हमें के खेतवा बरिया ना देती? ए हमारे अम्मा, अबे तू हमार गलतिया लौकत बा ने। अब जब बड़की जीजी करतूतवा बताइबे ना, त दांते तर उंगली दबाइबू। का भइल ललकी, का कइले मोटकी भैंसिया? जा हमारे अम्मा, तुहे ना पता बा, जवन घर के पिछुआरवा वाला खेतवा रहल है, बड़की जिज्जी जेसीबी लाइ के खेतवा के खोद के कुल मटिया निकाली नवनी, ये गड्ढा बना नवनी खेतवा के। आ जवन ललका बहिनी साग सब्जी बोए रहन, ये कुली खतम होइ गेल हमारे अम्मा, तब आजू ललका बौराइल बाटी। ठीक करती बाटी ललकी, ठीक करती बाटी। गिरा तो घर, गिरा मोटकी भैंसिया के, तब पता चली कि जगह जमीनी घर दुआरे कीमत पता चली। जा झिनकुआ पापा, जा लिया आवा, जा लिया आवा, यहीं सुतावा बुढ़िया के, वही के ऊपर से जेसीबी चढ़ के जाए तब हमार घर गिरे। अरे हमार बड़की जीजी, पहले तोहरे ऊपर से शुरुआत करब, तोहरे ऊपर पहले जेसीबी रेलब हम। ए, ए ललकी दखिनहिया, ए बुढ़िया, ई मत सोचिहा कुल्हिन कि हमार मेहररुआ अकेले बाय। हम अपने मेहररुआ के साथ बाटी, साथ अपने मेहररुआ के। जहाँ जरूरत पड़ी तहाँ कोर्ट या अदालत, हाई कोर्ट ले जावे, तहाँ लोगन के जेल में बंद करवाए देब, अगर हमार घर दुआर गिर गल तो। ओहो ललका बहिनी, बड़की जिज्जी के बात कैसे बड़को जने माने लगन कहिया से? नाही मौसी लोगन, जिंदगी भर तोहला लोगन के माने, और तोहला के करेजा असहड़ बुझाए लगल, करेजा फाटे लगल, छपटियाए लगल। हमार झिनकुआ पापा हमरे वर से बोली देहन, मरी जा बरे कुल्हिनी, ऐसे देखी देखी छिहा छिहा छपटिया छपटिया। बुढ़िया के सारा अमानत लेली बाटी ललकी ते, ससुर के सारा अमानत लेली बाटी। हमरे मर्दों के कमाई धैली, दुइ ठी देवर इतनी बेर कमाए लायक तैयार भइल बाटे, वनहुन के मालकिन भइल बाटी, वनहुन के सारा कमाई अपने जेब में रखती है। ए बड़की जीजी, बड़कू जाने बड़की जीजी के हटा दे, नहीं तो हम जेसीबी लेके चढ़ाई दे बड़की जीजी के ऊपर है पहले। ए ललका चाची, कैसे जेसीबिया चढ़ाई देबू? हम अपने बड़की अम्मी पापा के साथे बाटी, दी कैसे चढ़ाई देला लोगन? आओ देखा करौछवा पिद्दी भर के कान का करी। अब्बा जब जेसीबी चला लगी न तो भगले राह न पैबे करौछवा। उ कुल नौटंकी से तोहरे काम ना चले वाली है हमार बड़की जीजी, चाहे सुत्ता चाहे लोटा, तोहरे ऊपर है से आज जेसीबी चली। हेलो, पुलिस थाना? हाँ, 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 तनी यहीं आइ जाता हमरे गउँवा में। ये दुइ मेहरारू बहुत हमने के तंग परेशान करती बाटिनी। और हाँ, हमरे अम्मा के और हमरे भैया के पहिले पकड़ के लइ जाया। जेसीबी, जेसीबी लाइके साहब, जेसीबी लाइके घर दुआर हमार गिरावती है। हाँ, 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 बस 2 मिनट, 2 मिनट में हाँ, फट से आइ जा। ए ललका बहिनी, हम चलत बाटी, से 9:02:11 होइले, का करी, जेसीबी बैठले तना नीक लगत रहल, लेकिन का करी, अब पुलिस आई थमई के पकड़ के लइ जाई, ओकर तू ही खाली जाबू। का करी बहिनी लोगन, आइब रात बिरात गिराए देब, दिन में ना गिरा पाइब, नहीं तो हमरे ऊपर केस हो सकाला। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारे वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।